कहत हमार मुँह खियाइ गए, जीभ खुश होइ गए कि हमार मेहरारू पठाई दियो। 3-4 साल हमरे बियाहे का होइ गए, गवन दिए तैयार नाहीं है। आजै तुहें ठा लागी, आजै ठा लाग जाई तुहें। हम बिजली तार छुई के मर जाबे तोरे मारे पर यहाँ। ओकरे बाद घर भर तू बान्हा बान्हा घूमे, तब समझ में आई कि केहू मेहरारू हड़पे के का नतीजा होत है। कुछ समझे के तैयार नाहीं है ये घर भर, बौरान है एकदम से। सारा जाड़ा बीता जात बा, हम ना बर्दाश्त करब। हम यह बिजली तार पकड़ के यहीं तोरे मोहारन पर मरब आज का, बताई देत है। नाहीं, नाहीं, खूंटी बेटवा, यह मेर न करो, उतर आओ तू, उतर आओ हमार लाल, उतर आओ। कुछ बात बतकही से मामला हल कीन जात, रिसियावा नाहीं जात भैया हमार, उतर आओ, बैठ के तैका संगे महिया बातचीत कइ लीन जाए कुछ, यह मेर न करो भैया, ना जगहसाई कराओ हमार भैया। हाँ गवहिया उतर आओ, यह मेर न करो हमार बाबू। अरे हमें सब बर्बाद होइ जात, जिंदगी खराब होइ जाई घर घरा के। यह मेर न करो बाबू, यह मेर ठीक नाहीं लागत। तू उतरो निचवा खलवा उतरो, कुछ बातें बतकही सुना जात है, जिद नाहीं करा जात भैया, यह मेर न करो बाबू, उतर आओ। ना, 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 कोट करमे न मानब हम, माने को तुहें सबका तो पहले न मान जाते हो। हमरे साथे इतना बड़ा जुल्म न करते हो तोरे सब। बताओ, अगोरत अगोरत हमार आँख खियाए गए, 3 साल ब्याहे क होइ गए, चौथा लाग गए। हमरे उम्र के लड़के हमरे गाँव लड़का खेलावे लागे, हम काहे के देखी, काहे कहिया हम तरसी, हम एमे न करब, हम मरि के तब देखाई देका, बताई देत है। क्या मामला है पोद्दन? हाँ? क्या पागलपन है ये? बेटा तुम उतर आओ नीचे, ऐसे कुचकुची नहीं करते हैं बेटा। देखो मानव जीवन बड़ी बड़ी तपस्या के बाद मिलता है बेटा, इसको ऐसे समाप्त नहीं करते हैं। उतर आओ, तुम्हारी समस्या का हम समाधान करवाने का वादा करते हैं बेटा। देखो बिजली का तार मत छुओ बेटा, जिंदगी खत्म हो जाएगी। अभी मर जाओगे तुरंत, हाई टेंशन लाइन है 11,000 की, उठा के फेंक देगी, मर जाओगे। जरूरी नहीं है कि तुम मर जाओ, हाथ पैर भी टूट सकता है, बिस्तर पर पड़े रह सकते हो, जिंदगी खराब हो जाएगी बेटा। नीचे उतर जाओ, आओ नीचे आओ, हम मामले का समाधान करते हैं, आओ। ना, ना साहब, तू बीच में ना आओ। पहले इनसे पूछो कि 3 साल हमरे ब्याहे पूर होइ गए, चौथा चलत बा, ये हमार गवन दिए काहे नाहीं तैयार है? हमार मेहरारू हड़पे है ये, ये कौनो करमे माने के तैयार नाहीं है। 100 दाईं हम सनियस भेजवायन, हमें अब बर्दाश्त नाहीं है, हम मरि के तब जाब, जाने रहो, हम अब सोझे नाहीं उतरब यह खम्भा पर से। सही तो हुए पोद्दन, ई तो गलत है ना। जैसे बियाहवा कइ लिहो बिटियावा के, तो पठवे काहे नाहीं तैयार हो भाई? 4 साल बीता चला जात बाय, वनहू कहब ठीक है। खूंटी भैया, तू तार न छुए, अबहीं रुका रहा भैया, थोड़ा टाइम दियो, बात बतकही से मामला हल होइ जात है भैया, रुका रहा। हाँ बे पोद्दन, क्या दिक्कत है तेरी? हाँ, क्यों नहीं भेज रहा है उसकी बीवी को? हाँ, जब शादी कर लियो साले तुम, तब तुमको कोनो दिक्कत नहीं थी। अब नौटंकी फैला रहे हो 3-4 साल से, तमाशा कर रहे हो बिना मतलब के हमारे क्षेत्र में। साले अभी मारेंगे तुमको, अभी यहीं मार मार के तुम्हारी हम चमड़ी निकाल देंगे, शरीर की सारी गर्मी हो जाएगी बहरे। बोल, काहे नहीं भेज रहा है उसकी पत्नी को? हाँ, बोल जल्दी। अरे साहब, तू कुछ जानते नाहीं हो, पहले मामला पूरा जानो तब फैसला लियो। जब इनके हियाँ हम बियाह तय करे गए रहा, तब इनके दादा कहिन कि हमरे यक्कह लड़का है, हमरे 25 बीघा खेत है, जौन बैंक बैलेंस है, भैंस गोरू सब यनही क हुए, यक्कह लड़का बाय हमरे। बियाह तय कइ लिहन यही बाती महिया। बियाह के बाद तीसरे में गवन जाए के रहा, तीन सलियम इनके दादा चार लड़का छाप दिहिन। अब बताओ, हम्मे जैसा एक लड़का होए पर हम बियाह किहन, अब तीन सलियम चार लड़का मिला के पांच भाई होइ गए, कैसे हम मान ले? बताओ, तू बताओ। जैसे बिटियावा के भविष्य सभै देखत है, हमहू सोचित है उहै चीजिया, उहै हमहू देखित है। अब एक के जगह ही पांच होइ गए साहब, जितना जमीन जायदाद इनके दादा के रहा, 1/5 होइ गए, हम कैसे भेज दे बिटियावा आपन हो? अरे तो कुछ लिख के दिया था उसका बाप कि इसके आगे हम लड़का नहीं पैदा करेंगे, बच्चे नहीं होंगे? ये क्या नौटंकी है तुम्हारी? हम कुछ नहीं जानते हैं, उसकी शादी किए हो और उसकी पत्नी को तुम नहीं भेज रहे हो। चुपचाप रवाना करो, आज के आज उसकी पत्नी को तुम उसके साथ भेजो, ठीक है? नौटंकी कोई नहीं चाहिए, नहीं तो मुकदमा लिखेंगे अभी तुम्हारे ऊपर हम। अरे तो पोद्दन, ई कवन बात होत भाई, तो गलत है। जैसे उनके खूंटी के दादा जवान रहे भैया जब बियाहवा कियो है, तो तुहैं आगा पीछा अपना सोच लिए चाही। बिना मतलब का बवंडर खड़ा कर दिहो गाँव महिया। बताओ, बिजली खंभा चढ़ा बैठा है लड़का, अब भाई छुई लिए तार वार, तब बवाल होइ जाई गाँव भरे में भैया। यह में नाई करे के चाही बाबू, समझो बात का। बिटिया पठाई दियो, या तो है बिटिया के करम में अगर सुख लिखा है तो सुख करी, तू ओकरा खातिर चिंता न करो। अब तू पोद्दन दूसरे के बोले के मरत हो, बिटिया के बियाहवा के एक बात तोहरा तो दू लड़के भए है, आपन काहे नहीं देखते हो तू हो? हैं? जस है बहुत ज्यादा ना अत्याचार केहू केहू के ऊपर, अत्याचार केहू के सही नाहीं जात, दयू देखत है ऊपर से। हाँ बेटा, नीचे आ जाओ तुम, अभी हम तुम्हारा इंतजाम करते हैं, अभी के अभी यहीं तुम अपनी पत्नी को लेकर रवाना हो जाओ, कौनो मामला नहीं बेटा, नीचे आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नहीं, नहीं, पहिले हमार मेहरारू बहिरे निकारो, हमरे सामने करो का, तबे हम नीचे उतरब। हम यस ना उतरब, हम कौनो गफलत में नहीं रहा चाहित तोरे सब। अब्बे हमें बेवकूफ बना देबो नीचे उतरते मान। ना, ना, हम खुद आइ गए हैं, तू परेशान ना हो, तू नीचे उतर आओ। आओ, आओ, भाग आओ, नीचे चला आओ। यहमें नहीं करे के चाही। देखो, जैसा है, सब है, सोचत है, हमार बप्पा हुए, आखिर हमार भलाई उन्हें सोचे का हक है। तू चला आओ नीचे, आओ, चली, हम तो साथे ही लगा रहे, परेशान ना हो। हाँ, हाँ, खूंटी बेटवा, अब मामला तोहार हल होइ गए, एकदम बात फिट होइ गए सारी। मेहरारू बहिरे है, पुलिस दरोगा ठाड़ है, सारा हिसाब किताब सेट है, हमरे सब गवाही मान लिया थे। जाओ फटाक से तू लइके जाओ अपन मेहरारू, मौज करो तू, खंभा वंभा पर से उतर जाओ भैया, आओ, आओ, नीचे आओ।